माई रे माई, कौन सरवा गड़िया में लाठी डाल रे। बाबू, खेतवा में गोड़ब जा। गोड़ा चाहे निपोरवा जिन गोड़ा सारे। कौन खुदाई लेब हम? हाँ जा, अपन गोड़ा, हम जाती घरे। ए बाप रे, बहुत पिरात रे सारे। बैगन। पिराए न, डॉक्टर इतना पट्टी लगावत रहन, चपकबे ना आई भाई। अच्छा। अरे कबले बचा के राखी हम खेतवा और कियरिया के। बैगन। हाँ, हाँ, सियरा, अरे सियरा कदर न जाने, जोन्हरी और बजरिया के। हाँ, सियरा कदर न जाने, जोन्हरी और बजरिया के। आय। अरे राम, साला थकाई लग जात है। का बेटवा? हाँ बाबू। एका फटाफट गोड़ ला। हाँ। जगह तो इतना ही खाली भा बा। अब लगाई देवा जाए प्याज। बाबू, एमे प्याज लगउबे? का करबा ना प्याज लगउबे? बाबू, हम सोचत रहे आधा मूंगफली बोई देता एमे। का बेटवा, मूंगफली बोई देबा? हाँ। देखा ता लीलगाय, सियार, संझा सबेरे अइसन चापत हैं, जना उन्हन घर होइ जात है। आय। मार के पूरा नाश कर दें। हाँ यार बाबू, उहे तो हमहू परेशान रही थे सियारे ओथा से, कुल खाए डावत हिन खेती। वैसे बेटवा एक बात पूछी? एक ही काहे पूछो बाबू, चार पांच बात पूछे, हम बतावत ही। देख सरवा, त हमेशा मजाक मूड में जिन रहा कर। अरे पूछा यार बाबू, मजाक करत रहे, पूछे। वैसे एको लड़की उड़की पटाए है? का बाबू, यही सब हम करे जाई थे? अब देखा सारे के, सरऊ गाँव के नान नान लवंडी माल पटा घूमत है, तू सारा रड़ुआ घूमत है। हाँ तो बाबू, ये सब हम ना करी ता, ये नाम खराब होए की। काहे ना करते बे? बैगन। सरऊ, आजकल के देखा था, जुग जमाना ठीक नाई बा। बात तो सही है। लड़की लड़का कंधे प हाथ धइ चलत हैं और लड़कन लड़की कंधे प हाथ धइ चलत हैं। हाँ बाबू, ये तो सही है। अब सारे कुल लखत है तब पटाई नाई पात है को। आय। ऐसे बाबू बताई? बोल। पटाए है ये। बैगन। पटाए है? हाँ। अबे साले। ससुर, इहे करे जात हो तू? अबे? तू यार बाबू एक बार कहा था पटाए ले, एक बार बजाए ढाई गया बुजरी के। सारे हमार पूछे के तरीका इहे रहा। तो करे माने ससुर तू यही अय्याशी करबा? बात तो सही है। कबे? ना करी क्या बाबू? सारे जवन थोड़ बहुत इज्जतिया बचिब न, वह सारा तू पाते धई देबा। गमाई दे साला। अगर अब सुनान कतौ ना तू लड़की फंसाए है, हेऊ हाऊ घुमावत है, ये पूरा चरखा दुनिया भरे का आई, तब जान ले तोका बहुत चापब। बाबू, खेतवा में गोड़ब जा। गोड़ा चाहे निपोरवा जिन गोड़ा सारे। कौन खुदाई लेब हम? हाँ जा, अपन गोड़ा, हम जाती घरे। अब चल आवत ही। हाँ आवा, का उखाड़ लेबा हमार, चला। सारे वहीं मारे लागब घरा गिराए के, का जान ले है। बैगन। का बे? आज कैसे बैठ गया जना सरवा हाथी, जना कबा उठबे न करे। कब गोड़ाए बे ऊ? अरे देख, बात यह जान ले, जब तक खेत गोड़ाए न, तब तक तोही सारे घरे खाना पीना बंद रहे। बोलना चाहे जिन बोले, ओका गोड़ जाए कायदे से। चाहे पेशाब करे आई, चाहे बोले, चाहे निपोरे जिन बोले। बाबू के ऊपर हमरे इतना गुस्सा लागत है ना, मन करत का दिन सोवत रहे, चाप दी मर जाए तुरंत। लेकिन अगर मारी डालत, हम अकेल होइ जाबे। गउँवा वाले से हम झगड़ो बहुत करी थे। बैगन। बाबू रहा दिन कम से कम आगे उन्हीं ठेल लेते, दो चार लाठी उन्हीं छपाई जाती। एक काम करी, गवा हैं पिछवारे मूते। अबे साले। ऐसा काम करी कि साँपो मर जाई, लाठी न टूटे। सही रहे। मूता बाबू मूता, देखा तोहार हम का हाल करी। अबे साले। अरे माई रे माई, कौन सरवा गड़िया में लाठी डाल दे रे। बप्पा रे बप्पा। अरे यार बाबू, का भा, का भा? अरे सारे, अरे पेशाब करे, पता न कौन सार गाँड़ में लाठी डाल दे बे पीछे से। बैगन। अरे यार बाबू, हेया तोहार पिछोरवा से खून निकले लाग यार। अरे माई रे सार, चल डॉक्टरी सुई लगवाओ। अरे यार बाबू, मान ला तोहार खून निकले लाग, चला, लेकिन 100 रुपये तोहार चड्ढिया फाट गया यार। अबे साले। अरे सारे, तोका चड्ढी ज्यादा लगी बे, ये गांड फाट हाथ में आई जात सरऊ। चला बाबू डॉक्टर, चला सुई लगवाई दी, चला। सारे बहुत पिराता। चला बाबू, रुका, सबर करा यार बाबू। अरे सरऊ, का सबर करी? बैठा, बैठा। ए सरवा, धोतियो ना उठत, चल एक कथी बैठ जा। पिराबो करे बाबू तब। कुदा जिन ज्यादा। बैठा रहा। चल। बहुत पिरात बे। रोक सारे, रोक, रोक, रोक सारे। बहुत पिरात, हम पैदल चलब। अरे बाबू, और पिराए, बैठा रह, और ज्यादा पिराए, और का पहुँचाए दे, बैठे। नहीं, नहीं, पैदल चलब, बहुत पिरात, उतर। चला पैदले। अरे बुढ़वा चढ़ा पेड़ पे, टूटी पतर की डढ़िया, लकड़िया ओकरे गँड़िया में धसी। ए, रुक, रुक। ससुर, देखा ता हमरे गाँड़ में लकड़ी धसी बा। अब यहाँ उल्टा सीधा गाना सार गावत। तो सारे सबसे बड़ा दुश्मन हमार तहीं लागत है। सरवा जले पे नमक छिड़कत। चल सारे सुई लगवाओ। सारा गाना गावत हैं। अरे तू उतरबा कि बैठा ही रहबा? अरे सारे उतरत है। ए बाप रे, बहुत पिरात है सारे। बैगन। पिराए न, डॉक्टर इतना पट्टी लगावत रहन, चपकबे ना भई। अरे सरऊ, ना चपकू तब में हम का करी? हाँ, अब उछड़ा जिन, अगर ठीक करे के होई न, कतौ जाया जिन। सरऊ, का हम कबड्डी खेलते का बे? उछड़े कहते। बैठा रहा। अभी मजा आएगा ना भिड़ू।